बानिन राजा जी हमार हो, चोखा खातिर रुसल बानी राजा जी हमार हो। हाँ? अरे मोरे मैया रे दादा रे दादा, ई का हम देखित रे बपई? राती क हमार सोहाग रात रहा, अई हमार मर्द आए बाटे अपने महतारी का गोदी में परा है। हाय रे रमावा, वहाँ हम रात भर अगोरत अगोरत थक गएन कि हमार मर्द अवइहैं कि तब अइहैं, हमार घुघुटा उठइहैं। हम अपने घूंघट उठाएन और अपने हम सोई गएन, लेकिन हमार मर्द रहा कि नजरे ना आए। और यहाँ देखी तो हमार मर्द हमरे सासू अम्मा के गोदी में परा हिन। ये मोरे राजाऊ, ए हमार बच्चाऊ, हमार पुताऊ रे, उठाओ, केतना तू सुतबाओ? हमार लाल, का खावा तू? का बनाए दे हमार राजा जी? ए हमार करिया, उठाओ, उठा, सुबियर होई गए, केतना सुतबा महतारी गोदी में? का मम्मा, सोए दे ना हमें, नींद बहुत तेज के आवत है, सोए दो। अरे हमार बच्चा, उठी जाओ, सुबियर होई गए, देखो केतना दिन निकरी गा, तू अभी तक सुता आयो। उठा हमार पुतवा, देखो हमार गोड़वा पिराए लागा है। सासू अम्मा, गोड़ धरित है। रहा दुलहिन, जीती रहा, सदा सुहागिन रहा। हाँ दुलहिन, तोहर तो पहली रसोई हुआ। हाँ सासू अम्मा, उहे हम आए हन पूछे कि का बनाई देई खाना में, आज हमार पहली रसोई हुआ। आप का खाए पसंद करबू? और मीठा उठा में का बनाई देई? से दुलहिन, हम तो चाहे जवन खाई ली था, लेकिन जौन हमारी राजा जी कहे, हमार जौन बेटवा राम कहे, तौन बनाई दियो। बाबू रे, ए, तोर मेहररुआ आई पूछे का बनवाई देई? ओकर आज पहली रसोई हुए ना, बता लाला का बनवाई दी, का खाबे? अरे अम्मा, कुछ भी बनवाए दो, हम चाहे जौन खाई लेब, आप टेंशन ना लियो। ए दुलहिन, जौन मना कहे जौन बनाए डारो, ओकरे बाद में दोनों जनी से कह दिहू अपने जेठानी लोग से कि थोड़ा बहुत हेल्प करवाइहैं तहार, अकेले ना भिड़ायू। हाँ ठीक है सासू अम्मा। सासू अम्मा, हमरे इनके गोहरायू का? हाँ दुलहिन, गोहराई। ये कही था कि जाओ छोटकी के साथ है अपन हाली हाली काम बूत करवाई आओ, और जा एकर पहला रसोई है तो बताए समझाए दो कैसे का हुआ था। कैसे कि तोहरे दोनों जनी के होते हम चली रसोई के लगे बैठी और बताई समझाई तो बेकार है। तो जाके अपन बताई दो कि कहाँ कौन चीज है, कैसे का करे का, का का बनावे का है, बताई दो जौन मर्जी का, जौन अच्छा कुछ नीक चीज बनवाई दो मीठ में। अम्मा, हम खीर खाबै। खीर खाबो हमार राजाऊ? हे दुलहिन, सुनत आयु, जाओ बढ़िया मेवा मिष्टान डाल के खुआओ, बढ़िया नीक का चलाई का, ओकरे बाद में बढ़िया खीर बनाई डाराओ। आवत बा ना खीर बनावे का? ए दुलहिन बाग, बताए समझाई दो कैसे का हुआ था, कैसे हमरे राजाऊ के पसंद बाटे, हमरे बच्चा के। ठीक बाटे सासू अम्मा। चलो छोटका, चलो बताई दे कैसे का बनत है। हाँ, हमरे सबके साथे चलो मिलकर बनवाए करवाए लिया जाए, आओ। ठीक है जेठानी जी, चलो। ये मझिलकी, आज तो छोटकी के सुहाग रात रहा ना, इनके मर्द बिस्तर पे पड़े के का आके अपने महतारी गोदी में परा हइन। उहे त हमहू देखी था ललका जीजी कि देवरू के रहे चाहे सुहाग रात के बेड पे, आ देवरू परा हइन अपने महतारी के गोद में। ए ललका जीजी, कैसा बीता हुआ ई छोटकी का सुहाग रात? बड़े बड़े मस्त बीता हुई नहीं? ए बाबू, जा, जा, कुल्ला उल्ला कइ आओ, दतुई मंजा, ओकरे बाद में बैठो, नाश्ता पानी कइ लियो, ठीक है? ऐसे सूता नहीं काम चला था दिन भर। नहीं का जब होता तबे सूता रहा लियो। उठा भैया, जाओ, कुछ काम बूत कइ लियो। सूते दिन नहीं कटा था, जाने? ठीक है अम्मा, जाने लू, रतिया के लेट होइ जाता सूता सूता, तही से नींद आइ जाला सुबेरवा। ठीक है, जाइत हम बरस मंजन कइ के आइत है। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। बहुत तेज बच्चा देखेन, लेकिन हमरे ई छोटके बेटवा के तरे तरे। सही में, सब मेहरारू आइ जाता तो महतारी भुलाइ जाली ना कि हमार बेटवा हमें नाई छोड़ी, कब्बो नाई। हाँ, हमरे लगे सूती खाई, हमरे थाली में हमरे लगे रही। कही तब बाटे का बचपन अभी तक गए नाई है। हमें इससे जब होई तब चक्कर आई। हमार बेटवा हमें बहुत प्यार करत, इतना का केहू बेटवा अपने महतारी मोहात होई जितना हमार बेटवा हमें मोहात माने जानत है। यहाँ देखा, केहू मेहरारू आइ जात है ना, तो अपन महतारी भुलाइ जात है, चीन्हत नाई कि महतारी के हो। हमार बेटवा देखा, पहला पहला सुहाग रात रहा, लेकिन हमार बेटवा हमरा ही लगे सूता रहा। हाँ, मेहरारू लगे नाई गए रहा। ओका मेहरारू से तो जानो कौनो मतलबे नाई है। ये कहा है ना, ये सब आए मेहरारू महतारी भुलाइ जात है। और यह देखो हमरे बेटवा के मेहरारू आइ गई, लेकिन हमार बेटवा महतारी के नाई भुलाना है। हमार बेटवा हमें बहुत प्यार करत है, बहुत प्यार। बस हमरे बेटवा के प्यार का केहू का नजर न लागे। हाँ। अरे कहा हो देवरानी, तोहार सुहाग रात कैसे बीता? हाँ, हाँ, ठीक। ए ललका जीजी, का पूछत हयू? का ठीक बीती जब भतारे नाई बेड पे रहत हौ, हाँ? बिना भतारे का सुहाग रात मनाई जात है, नाई जान पाइत है। का कहे चाहत है रे मझिलकी तैं? ये कही तो ललका जीजी कि जब भतारे नाई रहा लगा, तो सुहाग रतिया कैसे मनाई जाई? देवरू त ठहरे सासू अम्मा के चुंगुल, उन्हीं के पीछे हरदम लाग रहत है। रहे के चाहिए न सुहाग रात के बेड पे, तो परा रही सासू अम्मा के गोद में, तो कहाँ से सुहाग रात मनाई छोटकी देवरू के साथे? आ हिरिया दादा, ये दादा। जा दादा, एक चट्टी हंसी लागत है, चट्टी हमर छोटकी को। ऊपर दया। या छटका, कवन मेर के तोहर सोहाग रात बीता हो, जवन मेर केहू के साथे ना बीता होई। यहाँ मनई आगे चिकन धरा रहता, बिना खाए जीव मानत नहीं ना। और यहाँ देखो मेहरारू होते हुए अपने माई का पल्लू में लुकान रहा तार मरदू। तो वाला गनवा दखिनही याद आई गए। सही में, छोटकी का देख हुआ गनवा हमरे याद आई गए। सैया मिलल लड़कैया मैं क्या करूं, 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 कभो न करे निर्दइया मैं क्या करूं, सैया मिलल लड़कैया मैं क्या करूं। जेठानी हुए कि दुश्मन हुए, बताओ और समझाए का हुए, हमार खिल्ली उड़ावत है, मजाक उड़ावत है। हमें तो खुद नहीं समझ में आवत है, कुल का हुआ तो समझ में नहीं आवत है। जे हमरे मर्दे के हमरे पास रहे चाहे रहते, हमरे सासू अम्मा के साथे रहे। हम देख तो इहे कुल तंग आइ गए। सवेरे से जैसे लात रहा हमरे पैर से नीचे जमीन खसक गए, ऊपर नीचे से आसमान। हमें तो कुछ सोचे समझे क्षमता खत्म होइ गई, कुल काव देखी त। हम सोचे रहन, हमरा दुनिया के सपना रहा, मु सोचे रहन हमरे ससुराल जे हमार पति यस, हमार पति बस, हमार ससुराल यस बस। जहाँ पतिये नहीं हमरे पास, तहाँ कुछ सपना सजाए कौन फायदा है? राती का अगोरत अगोरत थक गए, लेकिन हमार पति हमरे पास नहीं आई। आखिर कुल हुआ का है? का हुआ था? समझ में ना आवत बा हमरे। कुल का हुआ तो बा? अरे पतोहिया होई गा रे खनवा, हमार बेटवा भुखान है। हाँ, हाँ, सासू अम्मा, बस 10 मिनट, 10 मिनट में बन जाता तो बुलाई था। ए ललका जीजी, वैसे देवरू लड़कइया है कि लड़का बने के नाटक करत हइन कि सासू अम्मा और देवरू में कुछ गोलमेल तो नहीं बा? अब का जानी दखिनाही उनके दोनों जनी के बीच के बात, अब हम काव जानी, हाँ? अब उ तो छटकिए समझ पाई, हमरे सबके बस का नहीं है। सही कहती ललका जीजी, हमरे इनके का कहूँ, हमरे इनके मर्द हुआ, हमरे इनके तो ठहरे दियावर नहीं, हम इनसे कौन मतलब है? हाँ, तब का दखिनाही, चुपचाप हाली से मटर छीलो, ओकरा ने फालतू बात ध्यान ना दिया, समझी कि नहीं? हाँ, उ छटकी जाने और छटकी के मर्द जाने, सासू अम्मा जाने, हमरे सबसे मतलब नहीं है, है कि नहीं? हाँ, सही कहती ललका जीजी। ये हमार पेट पछना बेटउआ, ये हमार रजाऊ, हमार करजाऊ, आज तू हमरे लगे ना सूतव। हाँ, आज दूसरा दिन हुआ तोहरे बियाहे का, जो अपने कमरे में सूता, अपने मेहरारू के लगे, समझो? हमरे लगे जिंदगी भर नाई सूते के तोहार बसर होई जाई। जाओ, अपने परिवार में जाओ। अरे अम्मा, तू हमार परिवार नाई हो, तू हमार महतारी हो, हम तुम्हें छोड़ के कहूँ ना जाब। अरे हमार बच्चा, हम जानी तो तू हमें बहुत मोहात हयो, हम जानी था हमार पुतवा, लेकिन अब मेहरारू के लगे सूतत, देखो सब कुछ छोड़ के तोहरे लगे आए बा, तोहरे घरे आए बा, तो तू ओकरे लगे ना सुतबो, अकेले सूते, आ? जा ओकरे लगे तू आज सूतो। और एक बात और है, जानत हो, ओकर ना बर्थडे आए वाला है, बतावत रही समधिन कि हमरे बिटिया के बर्थडे 4 तारीख का हुआ है, तो ना हुआ ओकरे कती साड़ी, झुमकी, झाला जौन हुआ त कुल ले आओ। हमार छोट पतुआ हुआ है, वो हम दे डारी, आ? जौन मर्जी जौन हम दियब, खवाई, पहिराई, घुमाई, टहराई, कुल करब। का से हमार छोट पतुआ जैसा तुहे मोहाइत मानित जानित है, वैसा उहुक मानब मोहाब, जानो? जाए के कुल खरीद लाओ, आज से वही लगे तुम्हार सुआवे खाए। अम्मा, हमें तोहरे बिना नींद नाई आवत। अच्छा ठीक है, जब तू कहत है तो सोई जाइत है। हमार बच्चा जानी था तोहरे नींद नाई आवत, लेकिन वही सुआओ, धीरे धीरे तो आदत पड़ जाई। यहाँ देखो सब मेहरारू कति परेशान रहत है, और तू है कि मेहरारू लगे सुते ही नहीं चाहे ले। का जानी कौन मेर का भला भाई है तू, नहीं समझ पाई था। एक बार और बात है, ओकर बर्थडे गिफ्ट लाई के अम्मा दे दियो, हम धई उठाई दिया, बर्थडे के दिने वका दिया भाई। ठीक बात है अम्मा। ए ललका जीजी, जौन तू देखत है तौन हमहू देखी थे। हाँ, और का कोनो मने हम अनहरी होई गए हैं का? ए नाई ललका जीजी, हम इहे कही थे कि ऐसा ना हुआ पट पछने बेटउआ हुआ, तना मानत जानत है, अभी तक चिपकाए रहत ही, अपने लगे सुताए रहत ही, अतना मोहात है, रजऊ रजऊ करे लीन, ऐसा ना हुआ कुछ धन धर्म ई छटकी पतोहिया का अपने उठाए के दे दिए, हमरे सब कही तब आवाजू का ठुल्लू पाई। बात तो सही कहती दखिनाही, ऐसा ना हुए बुढ़िया सारा सामान उठाए के वही के दे दे जौन कुल धरे उठाए ही। धन दौलत में तो बंटवारा चलो होई जाई तीन हिस्सा, लेकिन जौन अंदरे अंदर धन धर्म धरे ही, उ कुल उठाए के अपने पेट पछना बेटउआ पतोहिया के दे दे, तब का हुई, का हुई, हम नहीं समझ पाई ता। बहुत यस मनतो जनता ही। आज तक जब से हमरे आयन देखी त तब से कही त ऐसे चपकाए रहली सीनावे से। काव खाबे, काव घूमबे, कहाँ घूम टहरबे, काव लेबे, काव तोका घटा बढ़ा कुल। यहाँ हमरे सबके जिंदगी में नाहीं पूछतीन कि काव घटा बढ़ा है, काव चाहे, काव नहीं। और देखो, बर्थडे के तैयारी हुए ला छटकी पतुआ का। देखो, इहो कहा देबा कि जाओ आज से सूतव। अरे, कलिहन आई सूतिन, हंसी मजाक खिलखिली हमरे उड़ाई दिहन। तब आज देखो, आज सूत जाई, तब तो हमरे सबका ही खिलखिली हंसी मजाक उड़ जाई। नहीं, नहीं, कुछ तो करे के पड़ी, कुछ तो करे के पड़ी। दखिनहा, जैसे दोनों जने के बीच में दरार रहा, ये लोग एक साथे न सूता न बैठा, और ई मटकी के ना हमेशा हमेशा के घर से भगाई दिया जाए। काहे से कि न रही बास न बजी बांसुरी, पति पत्नी के रिश्ता खत्म कर दिया जाए। अकेले रहे देवरू, अकेले का कइली है धन धरम लइके, हाँ? जब उनका मेहररुए ना रही तब रड़ुए रह जाइए, तो सारा धन धरम हमरहिन के होइ जाई। ऐसे अच्छा है कि जैसे दरार है छोटकी दिल में, तैसे दरार और बढ़ाई दिया जाए। कुछ ऐसन चाल चल रहा जाए ना कि ओकर शक ना कहीं तबा हकीकत में बदल जाए, ओकरे में उ खुद ब खुद इनसे हमेशा हमेशा के लिए दूर हो जाए। बात तो सही कहत है ललका जीजी, ऐसन कुछ तो करही के परी कि हमरे सबके हुकूमत चलत रहा और चलते रहा जिंदगी भर। ई देवरू लड़कइया बना रही तो लड़कइया बना रहे जिंदगी भर। हमरे सबके पैर के नीचे का धूल रहे धूल। हमरे सब ये घर का रानी नाई महारानी बन के रहा जाए, महारानी। एकदम करेक्ट बात कहे दखिनही। चलो, पहला पड़ाव अपने प्लान के चालू करा जाए। चलो, चलो छटकी के पास चलो, ओकर कान भरे के चालू करा जाए। चलो, चलो ललका जीजी। बेचारी हमार पतोहिया का सोचत होई कि हमार पहला सुहाग रात रहा, बेटवा कितना कहन जा बेटवा, जा बेटवा, लेकिन ई बेटवा हमार इतना शर्मीला है कि का बताई। हाँ, हमरे ही लगा सूती, कही नाई अम्मा हम नाई जाब, 6 बजे आई तो बस पता नाई कब सूत गए हम, हमरो आँख लाग गए, मुँह सोई गए। और देखो सुबेर होई गए। चलो खैर कौनो बात नहीं, कम से कम आज तो जाई लगा। हाँ, नहीं के जाई नाई तो कैसे नाती नतवर का हम मुँह देख पाइब। हाँ, नहीं के, ई तो कही तो आए, बड़ा होई गए लेकिन दिमाग तनी भर एक रत्ती के नाई बाए। हम कहन तनी याद रखे, भुलायो ना, बताई देत है। ठीक बाटे अम्मा, तू टेंशन ना लियो, हम याद रखब, जाई तो गिफ्ट लेके आई तो है। हाँ, गिफ्ट लाइके हमें दे दिहो। ई नाई है कि ले जा कहीं पकड़ाई दो, आज ओकर बर्थडे नाई हो, 4 तारीख का, 4 तारीख का सरप्राइज दे दियो, सरप्राइज। ठीक बाटे अम्मा। देख अम्मा, अच्छा लागत बाटे ना? हाँ, सुंदर लागत है ना? पसंद आए कि ना आए अम्मा तोका? ए, हमार रजऊ, हमार करजऊ बहुत सुंदर बाटे, बहुत सुंदर। सही में तू बहुत प्यार करत है, बहुत प्यार। अम्मा ते सास सही कहत है, प्यार तो हमहू बहुत करी थे, लेकिन का है ना कि बहुत हमरे शर्म लागत है, बहुत शर्म लागत है अम्मा। कुल एम्हे कुछ शर्म लिहाज नाई करे के चाही, जानियो? शर्म लिहाज कुल छोड़ो, कुल नाई देखे के चाही। जवान भया तू, जवान। शर्माबो त ऐसे कैसे काम चली? तनको ना शर्म लिहाज रखो अंदर, समझो कि नाई? ठीक है अम्मा, जैसन तू कहा नाई शर्म लिहाज रखब अब, ठीक है? बताऊ रहा बेटवा, देखो, पतोहिया ऐसे खुल के कही तासे कि I love you, I love you हमारे राजा, I love you. सच्ची में अम्मा, तब हमहू खुल के कहब, I love you हमार करेजा, I love you. तो दादा, हमार बेटवा समझदार होई गए। देखा, देखा छटका, जौन इतना सोचत रही, हमरे मजा लिया तो है ना, मजा नाई। किए नाई हंसी ये लोग के रिश्ता पे, किए नाई हंसी। मने बेटवा और महतारी का ई रिश्ता, छी छी, नाजायज रिश्ता। हमें तो थू आवत है ई रिश्ता पे। जब से हमरे आए ने डोली कहार चढ़ के, तब से हमरे ई कुल देखी था, लेकिन अखिया मून लिया था देखी का, का करी हम। लेकिन हमरे नाई जानत रही कि सासू अम्मा तोहरा जिंदगी खराब कई दे रहे। जब इहे कुल चलत रहा दोनों महतारी पूत में, तो का करे तहार बियाह करिन तोहरे साथे, काहे तोहर जिंदगी खराब करिन? ये देखा था ललका जीजी के गिफ्ट पे गिफ्ट दई जात है, और सासू अम्मा के देखो पूरा बार उज्जर होई गया रहा, लेकिन पेंट लगाए के घूमत है। और देखती हूँ ना, काटी पहिर के घूमत है, काटी। आही रे मोरे मैया रे दादा रे दादा, जवान बेटा के सामने कैसे कट्टी पहिर के घूमत है। अरे ये ठहरी सहेरी और बेटवा के अपने बस में किहे हैं, अपन जिस्म दिखाई के। हाँ, हट्ठी कट्ठी बनी है ना। और हाँ, जानो ससुर जी है या नहीं है यहाँ, वही का फायदा उठावत हईन सासू अम्मा। हाँ, वह नहीं पावत हईन मर्द त अपने बेटवा का भतार बनाए घूमत हईन। छी, छी, छी। हमें तो कहत लाज लात जात तोरी सासू अम्मा के जय हुए। का जनी कैसे बेटवा के साथे चक्कर चलाए पावत ही। जेठानी जी लोग, ई कुल का होत हमरे साथे? हम कितना खाओ नहीं सोचे रहनी घर के बारे में, अपने ससुराल के बारे में, पति बारे में, सब कुछ हमारे सपना चूर मूर होइगा। हमें बहुत दुख पहुँचत है कुल देखी का, कुल सुन का। अपने काने से सुनी तो अपने आँखी से देखी तो जौन हमरे विश्वास नहीं परत। कुल का हुआ? जाने होत ना कि सासू अम्मा तोसे बियाह करे चाहथिन बेटवा के अपने। अरे, तोका बेटवा बियाह कई के तो कैसे छुट्टा छनिंदा छोड़ दियाई, अपन तो काम चलौते हैं ना। कही तो बाय कि हमरे कान काहे कुल कहत बहुत अजीब लागत है, तोरे सथवा हुअत हो तो कितना तोरे अजीब लागत होई, लेकिन विश्वास कर मान, सच्चाई जौन बाटे घर का, इहे सच्चाई है छोटकी, इहे सच्चाई, एका स्वीकार कइ ले। हाँ, छोटकी, अब जौन हुए के रहा तौन होइगा, बियाह शादी तोहर होइगा, अब का कइ सकत है तू? अभी सच्चाई साथे तुहे जिए के परी, घुट घुट के रहे के परी घर में। हम तो सही में तोहार दुख देख नाई पाई था छोटकी, लेकिन अब का करी, का करी, कैसे देखे के परत है। ए मझिलकी, काम बनी गए, बनी गए काम। हाँ ललका जीजी, ऐसन जाल बुनी हूँ ना कि वो चाह करके भी जाल से नाई निकर पइहैं। कि कैसन सीन दिखाई दिया गवा ना कि आखिर वो हमरे सबके बात विश्वास कइ लीस, कइ लीस। यहाँ ससुइया हमार केतना मरत बा ओकरे लिए, और पतोहिया के मन में हमरे सब तो इतना भरम डाल दिया गवा गा, इतना कड़वाहट डाल दिहन, ऐसन चीज डाल दिया गवा गा कि वो सोच सोच के पगलाए जाए और पगलाए के घर से भाग जाए, और कुछ नहीं होई एकरे साथे। फिर दखिनाई हमरे सब राज रचा जाई राज। कुल का हम देखी ताई, कुल का हुअत है, बाप रे बाप। यानी कि हमें सिर्फ ये घर के छोट पतोह और समाज के लिए बनाए गा, घर के लिए नाई, नाई हमरे मर्दे के लिए। हमार मर्द तो कहूँ दूसरा जगह मुँह मारत हो अपने छीछी महतारी के साथे। का कैसन रिश्ता है दोनों जने का? महतारी और बेटवा के रिश्ता का कहीं तबाह कलंकित करत हिन। ऐसे रह जाई तो महतारी बेटवा के रिश्ते के विश्वास ना करी। जा, जा, ऐसे हम सोचे ना रहन जिंदगी में जौन हमरे साथे हुअत है। हे जी, आप काहे रोवत हयू? का होइगा, कुछ बात है का? कुछ तबीयत नाई ठीक है तहार? हाँ, हमार तबीयत नाई ठीक है। हमार सर दुखात है और हमरे थोड़ा घबराहट सा होत है, इससे कुछ बेचैनी सा महसूस होता है, न ते में नींद नाई आवत है। देखो, ये अम्मा सहिए कहा थी, दीन दुनिया संसार छोड़ के हमरे लिए आए बाटी और हम देखो अम्मा के लगे काल सोई गए, हम बहुत गलत करेन। हमें यहाँ रह के देखे भाले चाहिए न, और हम अम्मा के लगे सोई गए, बहुत बड़ी गलती करेन। आज तो हम यहीं सोइब और इनके देखा करब तबीयत पानी। हाँ, ओकरे बाद में फिर जब बर्थडे होई तो अपन बर्थडे के बाद ही कुछ थोड़ा 2-4 रोज में इनका तबीयत भी ठीक हो जाई, तो फिर कोनो बात है, लाओ यहीं सोई जाई था। हे जी, कहो तो दवाई ले आई तोहरे लिए, हाँ? नहीं जी, दवाई के जरूरत नहीं बा, हम ठीक है। अच्छा ठीक है, कौनो चीज का ही जरूरत पड़ी तो हमें बतायो निसंकोच होइके, ठीक है? हम यहीं हैं। ठीक बाटे जी। आज का बात है, ये तो हमरे कमरा में आए के सूतत है, आज ना अपने महतारी के पास सूती है। हे भगवान, ये कुल का हुअत बा, हमरे कुछ समझ में नाई आवत है। जेठानी लोग हमार कहत हिन कि इनके दोनों जने के बीच में चक्कर चलत है। अगर चक्कर चलत तो ये हमरे लगे आए काहे सुततीन? लेकिन जौन उ कुल देखिन, उ झूठ भी तो नाई हो सकत है। ये उनसे कहे बहुत प्यार करी थे, वो उनसे कहे बहुत प्यार करी था। ऊपर से गिफ्ट भी देत रही और सासू अम्मा कही हुलिया, ई बर्ताव कुल देख के कुछ समझ में नाई आवत हमरे कुल का होत हमरे साथ है। फिर यह सोची थे कि कहूँ जेठानी लोग ना हमसे झूठ बोलत हुए, हैं? ऐसा ना हुए कि कल इनका तबीयत ना ठीक हुए तो वही नाते ना सोवा हुए हमरे लगे। हम कही तो है कि ऐसा बीच राह में फंस गए हैं, ना हम यहाँ जा सकी थे ना वहाँ जा सकी थे। हम कहाँ जाई तो जाई, कुछ हमरे समझ में नाई आवत है। यार, हमारा एकदम घबरात बाटे, मन नाई लागत है कहूँ हमार। यहाँ हमार बर्थडे आए वाला है 4 तारीख के, केहू कौनो खबर नाई है। और तो और दूसरे के छोड़ो, हमें अपने मर्दे के हमारे नाई खबर है कि हमरे मेहरारू जन्मदिन आए वाला है। यहाँ हम कितना सपना सजाए रहन कि हमरे बर्थडे पे सोई बस वही ऐसन करिए, वैसन करिए, हमार मर्द हमार हाल चाल नाई ले वाला है। बर्थडे तो दूर के बात है। हे भगवान, ई कैसन जिंदगी दिया है तू हमें, जो ना हम कुछ समझी नाई पाइत है कि का करी, का नाई करी, कुछ हमरे समझ में नाई आवत है। तू ही राह बनाओ, तू ही राह देखाओ, हमरे तो कुछ समझे सोचे के क्षमता कुल खत्म होइगा है, खत्म होइगा है। ले खा, ले, जल्दी ते हमरे हाथे खाओ नाई लेते ना, तो दी तब जीव नाई मानत। ए अम्मा, तो तोहरे हाथ में स्वाद नाई है, तोहरे हाथे जल्दी खाइत नाई, तो दी हमार पेट नाई भरत। आही से हमें अपने हाथे खवावा करो, बस हम ये जानी ता है। हाँ दादा, ठीक है, तोहार पेट भर के तो जाना दुनिया के पेट भर के। हाँ, जब बैठब खाए, तैसे थरिया में आई जाई हमरे खाए। अलग थरिया तो लाई नाई सकत है कि लाओ अलग थरिया में खाई जाई। अरे अम्मा, तोहरे होते हम जाई दूसरे थरिया में खाई, हाँ? हम एक्के थरिया में खाब, जानो? हम तोहरे ही थरिया में खाब, मैं तोहरे ही थरिया में नीक लागत है। देखियो, देखियो देवरानी, देखो। सबका अपने मेहरारू थरियम नीक लागत, अपन मेहरारू का जूठ मिठार खाना अच्छा लागत है, प्यार मोहब्बत से एक दूसरे के आँख में आँख डाल के मनई खाए पिए, प्यार से अपन बोले बतुआए, उ कुल अच्छा लागत है। अपने महतारी के थरिया में बैठ के खाब नीक लागत है। देखो ये, देखो महतारी पूत का शर्म लिहाज कुल धोए धाए के एक दूसरे के थरिया में बैठ के एक के थरिया में खात हइन। हुए तो नहीं जेठानी जी कि दोनों जने का प्यार हुए, एक थरिया में बैठ के खाए के मन कहत हुए, ऐसे भी तो हो सकत है, हाँ? ये छोटकी कुछ नहीं, ते बकलुअल है, ते बैल है, ते समझत नहीं है, हाँ, कि ये लोग के अंदर का चलत है। लेकिन खैर कौनो बात नहीं है, हमें बतावे से मतलब रहा, और तुम्हें समझे के ना समझे के तोहार जिम्मेदारी है, है नहीं के? वही हमार थोड़ी जिंदगी खराब होई। मर्द मर्द ठीक ठाक है, वो परदेस बिराजत है, आराम से हमरे खाई था, रही था, घूमी था, टहरी था, हमरे मौज मस्ती से जिंदगी जीत है। कौन दिक्कत है हमारे इनका? लेकिन तोहार हमें समझाए फर्ज है, काहे से भी तोहार बाली उम्र है, तोहार जिंदगी, तोहार हमरा सब खुशी सोचा जात है, नहीं हमरे सबके का है? तोहार जिंदगी खराब होई कि हमार जिंदगी खराब होई? भाई, तोहार डिसीजन हो, हमरे सबका थोड़ी डिसीजन लिए का है। हमरे इनके का है, लेकिन हमरे सब इंसानियत सोचित है, तुम्हें समझाए के हमार फर्ज बा। हमें केहू दुख देख ना जात है, नहीं ना तो हम तुम्हें बताई था ना, हमरे सबके कौन गर्ज है तुम्हें बतावे, बोले, समझावे का है, बाकी तोहार मर्जी। से जेठानी जी कौनो गलत नाई कहत ही, जौन कहत ही तौन हमें सच्चाई देखावत है। आखिर वो झूठा तो नाई बोलत है, जौन आँखी के सामने है जौने है। हम का करी, केकरे बाती विश्वास करी, का ना करी? जब से हमार बियाह भा तब से हम एकदम अचंभित हो गए हैं, बहुत परेशान हो गए हैं, बहुत परेशान। हम एक रोज और देखब एकरे बाद में फिर हम डिसीजन लिए जौन कौनो मेहरारू न लिए हुई, कौनो मेहरारू न लिए हुई। ललका जीजी, तू कुल का करत है, हमरा समझ में नाई आवत है। ई तोहरे होए का गा है? आ? ई कुल काहे तेल वेल काहे गिरावत है यू? का भा है तोहरे? ई तेलवा काहे आखिर वेस्ट करत है यू? अरे रही तो सब्जिये छौक जाई, काहे नाते इतना तेलवा गिरावत है यू? चुप्पे रहो दखिनाई, तोसे हम नाई पूछी था कि का करे के चाही, का नाई करे के चाही। आज जो तो हम ई कह दिहन ना, तो कही तो है कि हमरे सबका प्लान बी काम कई जाई। आज उ करब जौन केउ जिंदगी में न करे होई। का करे बात करत है ललका जीजी, तनी कुछ बताई दियो, बताई दियो ललका जीजी। बताइब नाई, देखाइब, बस देखते रहो कि का करी था, कैसे करी था, और एकरे करे के बाद का हुई, बस देखा कराओ। चलो छुप छुप के देखा जाए, आओ। हे बच्चा, आज हमरे पतोह के हैप्पी बर्थडे वाला दिन हुआ, आज ऐसन घर सजावा जाए, ऐसन सजावा जाए कि चार मनई देखिए। हाँ, आज हमरे पतोह के ससुराल में पहला बर्थडे हुए, खूब धूमधाम से मनावा जाए, खूब धूमधाम से। हाँ अम्मा, खूब धूमधाम से मनावा जाई। बेटवा, चलो हाली से खाए पी लिया जा, तैयारी में बात जा, जा पूरा बढ़िया नीक के घर सजाई दिया जाई, खूब गुब्बारे गुब्बारा लगा जाई, तीन चार तल्ला का केक ऑर्डर दे के आवा गा है। हाँ, आज तो हमार पतोह खुश हो जाई, खुश। ई देखा सीन रोमांटिक, महतारी और बेटवा का। देखा, देखा, छोटका देखा। अच्छा ललका जीजी, त ई देखावे के इरादा रहा इनके। अब हम जानेन। अरे मोरे मैया रे दादा रे दादा, अब तो हद होई गए, हद होई गए, अब हद। अब तो हम यहाँ एक छिन ना रुकब, एक छिन ना। कइया, कइया रोमांस महतारी पूत मिलके कइया। और तो केहू मिला ना रहा रोमांस करे के, मेहरारू लाए, लेकिन मेहरारू कब्बो ना समझो, ना बनायो, ना ही अपन पत्नी का दर्जा दिहो कब्बो। ये महतरिया मिली रही ना, ये महतरिया का अपन जौन तू समझत है समझो, महतारी का सौतन बनाई दियो ना, ठीक बात है। तो अपन ही महतारी का मेहरी बनाई के रखा, हम चलित बा अपने नैहरे। और छिन नगारू दहिजरू पूते कब्बो ना आई हम। हाँ, ही अपन करो रोमांस अपने महतारी के साथे, हम तो चलन अपने नैहरे। सबन जाने होतन तो यह घर में कबो बियाह ना करे होतन, कबो बियाह ना करे होतन कि यस महतारी आ पूत दुनो ठरकी आई, ठरकी आई ना। हमार तो जिंदगी खराब होई गए, खराब होई गए। मंगलसूत्र सेनुर लगाई पाप होई गए। जाइत बा, जाइत हमेशा, हमेशा के लिए जाइत है। हे दुलहिन, दुलहिन हाँ। ए, सुनत हई हो, ए, अरे जौन तू सोचत हो ऐसन कुछ नाहीं है, सब गलत है, गलतफहमी होई गा है तोरे हो। सुनत हई हो। वो तुमसे कहत है मेहरारू वाली करो, महतारी वाली ना करो, लेकिन तू समझो नाहीं। देखो, कहूँ ना कहूँ का बहुत ठेस लागे भैया, बहुत ठेस लागे। अला, जौन हमरा सोचन जौन पूरा होई गए। ए दखिनाही, अब तो हमरन के घर में बहार है, बहार। हाँ ललका जीजी, बहार तो है ये, अब तो हमरे घर में मारा जाई दोनों जनी अकेले मजा। हाँ, अब तो ना हिस्सा बटी, ना बखिरा बनी, ना धन धरा। भगवान लिखे हैं। नहीं हो ललका जीजी, अब तो हमरे बना जाइए घर का रानी और नौकरानी तो बनिहे दियावर, काहे कि चली गई देवरानी। यानी हमरे इतना अंदरे अंदर उन्हें भर दिया गवा गा ना सास अपने दियावर के खिलाफ कि अब तो वो घूम के भी जिंदगी में मुड़ के तकिहे नहीं अपन ससुराल। इतना अच्छा नीक ससुराल के ठोकर मारिन ना, वो सब हमरे सब के वजह से, हमरे सब के वजह से। आहि रे मोरे मैया, हमार छोटकी पतोह गलत नाई, गलत एन्हन बनाइन ही, हमरा सबके ओकरे नजर में गिराइन ही। सब एन्हन के हाथ रहा ना। आज हमार छोटकी पतोह घर छोड़ के गई तो एन्हन के पीछे एकर हाथ है, दोनों मिलिन के। सिर्फ धन कब्जुआवे के नाते, धन धर्म लिए के नाते, घर के रनिया बने के नाते, दोनों अकेले मजा मारे के नाते हमरे छोटकी पतोह भगवाए दीनी। ठीक है, एकर अंजाम बहुत बुरा होई, बहुत बुरा। अरे हमारे अम्मा हो। अरे हमारे अम्मा हो। हमारे बहिनी हो। अम्मा, अम्मा रे, हमार जिंदगी खराब होइ गए, हमार जिंदगी खराब होइ गए अम्मा। हमार सास नाई सौतन मिली, सौतन। उ तो अपने बेटवा से चक्कर चलाए बाटी, दादा रे दादा। दोनों जना रोमांस करती, रंगललिया बना दिया तक कि अम्मा, तोसे का बताई, हमरे सुहागराती के दिने अपने पास सुलावत आई। कहियो नाई हम अपने पत्नी का दर्जा दीन अम्मा। अरे हमारे अम्मा हो, हम का करी? हम ना घर का है, ना घाट का अम्मा, का करी? मांगी में सनूर और गठई मंगलसूत्र हमरा पड़ गए, लेकिन हम सहर बिटिया रह गए अम्मा, केहू के ना पतुआ बन पाए, ना ही केहू के पत्नी, ना ही केहू के देवरानी अम्मा। और तो और हमार सौतन भले हमारे सास बन गई अम्मा। हे बिटिया, बैठो, बैठो बिटिया, हम तोर कत्ती चाय पानी नाश्ता लेके आई, तरुआ ना बिटिया, सब ठीक होइ जाई, बैठो। माई, हमार जिंदगी खराब होइ गई, तू ये चाय पानी के लागे, मैं कुछ नहीं खाए खाए अम्मा, कुछ नहीं खाए खाए, नहीं, नहीं खाए खाए। का मने जिंदगी खराब होइ जाला तो मने खा पिया छोड़ दिया था। बैठो, हम तोर कत्ती गोभी पकौड़ी छान के लेके आई था, बैठो। माँ, ए अम्मा, बोल बतला ले हमसे बैठ के, गोभी पकौड़ी बाद में खवाए अम्मा। अम्मा रे, अभी तो अमीर आवे, जिंदगी भर खवाए जितना खवावे कोई पकौड़ी। अब हमार नाई मन कहत है अम्मा, ना जा कहूँ, अम्मा रे। थमाई लइका, करहिया में उबलत बा पकौड़िया, बैठो, हम लइके आई था। ठीक बा अम्मा, जल्दी आए। देखा था भैया बाबू लोग, आए हम दुख के मारी, हम अपने विपत के हारी, माई से अपने दुख का तो हमें माई के पकौड़ी लागबा, गबा पकौड़ी हमारे खातिर छान के लावे। बताओ, हमरे इतने दुख में हमें पकौड़ी सूझी, हमें कुछ खाए पिए के सूझी? अपने बताओ, हमार सास हमार सौतन बन गए, हमें ई कुल नीक लागी खात पिए, हमरे पानी नाई घोटाई, पकौड़ी दुकौड़ी तो दूर का बात है। अम्मा समझती नाई, समझती नाई अम्मा। अरे, मोटका बहिनी बैठा, बैठा खाओ पकौड़िया लिया, गरमाई गरम छान के लेके आई। लेकिन का है ना कि तनी भर नमकवा ज्यादा होई गया है पकौड़िया में, बस और कुछ नहीं। का है ना, ऐसे अक्का दाई काटा तैसे नमकवा मुँह जैसा भरी गए, इतना नमक होई गया है पकौड़िया में। लेकिन खाए कौनो बात नहीं, बहाए ना जाए, इसे खा लिया जाए, बैठो, बैठो खा लिया जाए। अम्मा, लेकिन नमकवा इतना बाटे तो कैसे खाए जाई? ए बिटिया, खाए कैसे नाई जाई? खाबू तब तो खाए जाई। बैठो, बैठो, खाओ, चीखो तो पहिले, तब तो जान परी कि नमक है कि नाई है। अरे अम्मा, तू कहा थे नमक भरा बा, एक्का कटाई में इतना नमक लाग जाई मुँह में कि वैसे नाई खाए जाई, और तू कहा तू कि खाई लिया जाए, ऐसे कैसे खाई लिया जाए अम्मा, इतना कुल नमक भरा बाटे तो, हाँ? अरे बिटिया, का करी, नमकवा डालत रहन, हथवा हिले गवा, ढेर कुल गिरी गा नमकवा, तब का करी बिटिया? अच्छा ही बिटिया बताओ, कहाँ रहन हमरे? तहारे चक्कर, तहारे सास का चक्कर, तहारे मर्द के साथे चलत है, नहीं, दामाद बाबू के साथे चलत है, हाँ? हाँ, अम्मा, उनका चक्कर हमरे मर्द के साथे चलत है। उनके लोग के कबो पकड़े रही साथ में, सूतत बैठत ओढ़त, देखे है कुछ, हाँ? कबो एक साथे रंगे हाथ पकड़े हो कि नहीं? नहीं अम्मा, कबो नहीं पकड़े, कबो नहीं अपने आँखी से देखे, तो हमार दोनों जेठानी लोग कहत रही कि ऐसे ऐसे बात है, और थोड़ा मोड़ा अपने कनवो सुने रहन, इनके दोनों जने बोलत बतुआत रही, गिफ्ट सिफ्ट लाए रही, एक दूसरे के दियत रही, खाना पानी खवावत रही, यो कहत रही प्यार करी थे, मोहब्बत करी थे, यो कुछ सुने रहन और कुछ नहीं सुनन। हाँ। अच्छा, ई पकौड़िया पहले खाओ तो बताई। हाँ? अम्मा, एमे तो नमकवा सही बात है। नमक ढेर ना है अम्मा, एकदम सही बा नमकवा। तू कैसे कहत है कि नमक बाय में है? अरे बिटिया, बिना खाए ये कहा कोनो चीज के परख लियो, तू परख तो ना पाइबो। ऊपर से तो कुछ भी रखा था, लेकिन अंदर जब खाए बा तब ओकर स्वाद पता चली कि एमे नमक है कि नाई है। जैसे पकौड़िया खायो तब जानियो कि एमे नमकवा नाई है, भले से हम कहन कि एमे नमक है, ना खाए होतियो तो ना जाने होतियो। ऐसे अपने सास के जब अपने मर्द के साथे तू नाई देखियो बीच में चक्कर चलत है, हाँ? माई, तू का कहत हिउ? हाँ बिटिया, हम सच कहित है। जवन तू सुनियो, जवन तू देखियो, जवन तोहरे काने में सब भरिस, बस उहे देखियो। बाकी तू अपने आँखी से कब्बो नाई वो लोग के गंदा करत या गंदा देखत कुछ कब्बो नाई देखियो सुनियो, है कि नाई? अम्मा, उ तो हइये है, हम कब्बो नाई उन लोग के कुल गंदा कुछ देखेन हम। तब का झूठ कही अम्मा? जौन हमें जेठानी लोग बताई, जौन हम अपने आँखी से देखेन गिफ्ट सिफ्ट, बस उहे बात, और कौनो बात नाई है। हाँ बिटिया, दूसरे के कहे में आए के अपन जिंदगी नाई बर्बाद कइ ले के चाही, अपन घर नाई तोड़ के ऐसे भागे आवे के चाही। बिटिया है, आओ, तोहार बियाह होइगा, पहिले तुम्हें समझे बूझे के चाही। ई अरदार पद्दार केकर हित हुआ था, देवरान जेठान केकर हित हुआ था? देवरान जेठान तो चाहली कि भाग जाए, एकर जिंदगी बर्बाद होइ जाए, अपन हम अच्छे से जी खाई, अच्छे से रही, रानी मुखर्जी बन के। हाँ दुलहिन, और इहे तोहरे साथे भा है, तोहार कान भरे वाली दूसर केहू नाई, तोहर अपन पटीदारिन, तोहर अपन जेठानी हुए, हमरे खिलाफ भड़काई के, हमें तोहार सौतन बनाए के तुम्हें और घर से निकलवावे चाहत रही, और पूरा धन दौलत पे राज करे चाहत रही दुलहिन। इहे सच्चाई है, इहे सच्चाई है दुलहिन, इहे सच्चाई है। सासू अम्मा। हाँ दुलहिन, हमें माफ कइ दे दुलहिन, अगर हमरे वजह से तोहरे कोनो दिल पे ठेस पहुँचा होई तो हमें माफी दे दियो। का कही, हमार बेटवा शुरू से हमरे हिल्ले लाग रहा, हमें का बहुत मानत महत, हमार पछना बेटवा रहा, इसे हमें बहुत मानत महत रहा, इसे अपन महतारी के ममता के खत्म नाहीं कर पावत रहा अपने अंदर से। दुलहिन, हम माफी चाहित है, लेकिन जौन भी कुल देखियो तू गिफ्ट सिफ्ट, ई सब तोहरे लिए रहा, तोहरे बर्थडे की तैयारी के लिए रहा, तोहरे ऐसा प्यार मोहब्बत जौन बातें करा जात रहा, अपने बच्चा का समझावत रहे कि बच्चा ऐसे अपने दुलहिन से बोलो, अपने मेहरारू के पास रहो, सूता बैठो, ऐसे हम कुल समझावत रहे। का करी, हमार बेटवा नादान है, कम उम्र पे बियाह कइ दिया सौतियाई के कि हमार बेटवा यूं से हमरे हिल्ले छोड़ दिया, धीरे धीरे अपने परिवार में अपने मेहरारू बच्चा में होई जाए। हमें माफ कर दे दुलहिन, अगर हमसे कौनो गलती भई हुए तो। बाकी जौन दोनों जनी कान भरी ना, उन्हों लोग के इज्जत हम बनाए के आई अच्छे खूब, उन्हों लोग के हम घर से निकाल के आई और कहे ही, जल्दी हमार छोटकी पतोह ना आई जाई हमरे घरे, तो दी तोहरो सबके हमार दुआर नाई काढ़े खाए। माफी वाफी मांगत रही और कहत रही, हमहू के लइके चलो, हमहू माफी मांगब अपने छोटकी देवरानी से। ए बहिनी, हमरे तरफ से, हमरे पूरे परिवार के तरफ से तोहसे हम माफी मांगी त बहिनी, जौन तू देखे सुने सब गलत है, तुम्हें गलतफहमी होई गया बहिनी, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो। ए अम्मा, तू काहे माफी मांगत हो? माफी तो हमें मांगे के चाही। काहे से हम महतारी के ममता के आड़ में हम अपन मेहरारू के प्यार भुलाए गए रहे। हम कोशिश करें, लेकिन तहार तबीयत नाहीं ठीक रही से हम तुम्हें परेशान नाहीं करे चाहत रहे, लेकिन जौन भी हम करें, हमसे गलती होइ गई, हमें माफ कइ दियो। और सुहाग रात के दिने हम बहुत ज्यादा थक गए रहे, से हम सोए गए, कब हमें खुदे नाहीं पता चला। हम माफी चाहित है। और आज से हम महतारी ममता और मेहरारू प्यार दोनों देखब और दोनों जने का मान सम्मान करब, दोनों जने के इज्जत भाव करब और कबो अकेला नाहीं छोड़ब। दोनों जने का हम साथ हमेशा देब, हमेशा। जौन हमसे गलती भय हुआ, हम माफी चाहित है, माफी चाहित है, हमें माफ कइ दियो और माफ कइ दियो मलकिन, माफ कइ दियो। ए सासू अम्मा, हे जी, गलती तोरे लग से नहीं, गलती हमसे भा, माफी हमें मांगे के चाही। कहाँ से हम ही दूसरे बात में आए के अपन जिंदगी खराब करत हैं। इतना अच्छी सास, इतना अच्छा परिवार के ठोकर मार के हम चलियन, भला बुरा उल्टा सीधा तोरे लोग के कहे ना, हमें माफ कइ दो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। नहीं जानत रहे जेठानी लोग हमार गलत चाहत आई ना, हमरे बारे में भला सोचत आई। माफी हमें मांगे के चाही सासू अम्मा, माफ कइ दो, आइंदा ऐसन गलती कबो ना हुई, कबो ना। कौनो बात नहीं, हमार पतुआ हमें वापस मिल गई, बस हमें ही खुशी है। हैप्पी बर्थडे हमारे बच्चा, हैप्पी बर्थडे हमार दुलहिन, हैप्पी बर्थडे। ए मलकिन, happy birthday to you. Thank you सासू अम्मा, thank you जी। चलो दुलहिन चलो, घरे तहार सरप्राइज तहार वेट करत है। ढेर सारे लोग, ढेर सारा सरप्राइज हमरे घर में। आज खूब खुशियाँ का माहौल है, आज हमरे घर में पार्टी हुई, पार्टी। चलो, चलो दुलहिन अपने घरे चलो। ए समधिन, चलो अपने, चलो अपने बिटिया के बर्थडे में, आज एकर बर्थडे पार्टी हुए, आज हमरे सब खूब खुश हैं अपने हम दुलहिन के बर्थडे पे। आज तो हम खप नाचब खप। हाँ, समधिन तो काहे नहीं चुकी। चलो, तारे पतुआ के बर्थडे हो तो हमरा बिटिया के बर्थडे हो। चलो आज हमहू नाचब।